बहुत ओस पड़ गया है। ए, कहो विशाल, ओ विशालवा, ए विशाल। हाँ भैया। सोते है यार, उठा भाई, बच्चा लोग सोते है। भाई, बथुआ लठाए, उठे परबो इतने। अरे रुका भाई, ऊपर ना गिरा। कहा कहा थी तहा मटरिया पूरी चढ़ आए है भाई। अरे भाई, कैसे यार? वही कहती है, पूरी मटरिया चढ़ आए, तू सोवत है हियाँ। ए भाई, लग देखे दे भाई, तो ऐसे चल जाए। देख ला, पूरी मटरिया चढ़ आए यहाँ चारों कइतिया यार। यार, सब चल जाए यहाँ यार। का बा विशाल? यार भैया यार, हमार मटरिया देखा था यार, सब चल जाए यहाँ यार। और हमारे पड़ोसी है, तो चलिन नहीं जाए कहीं तो ऐसे यार। यार, और हम सोवत है, तू यार बतावत रहा कि यार, तहार मटर चली यार। और भाई उठ के देखे यार, पता नहीं कब चल जाए यार, यार भाई यार। अरे यार, एक दिना तो हम देखे यार, रतिया में हाँकत रहेन तोहरन के मन। ओ? हाँ, हाँ, तोरे पड़ोसी। हाँ। हाँ। ते मतलब वो चलाए यार हमार। हाँ, तो नहीं करे हुई है। हाँ, आवत रहा उनसे मिलते आए यार। नहीं, हम जा भाई, हम जाते हैं, हमका थोड़ा काम है। लोटा उनसे हम मिलते आवत है। हाँ। जानता है? यार। का हो, ई बतावा। हाँ। तो कल हमारे खेते में तो बथुआ आते रहे चलावे बिना। कहाँ भैया की कहत है? उ नहीं, प्रदीप बतावत रहा, तू हमारे यार, वो लड़ावत है, लड़ावत है भैया, हम सही बतावत नहीं, हम तुमका का करे जाए जगावत। चला, उनसे मिलते आई फिर, आवा। हाँ, चला, उनसे मिल ले। हाँ, आवा। यार, हमार हरिया कान के तोड़ डारत है यार, ये हो तो नंद भैया, पहले हाँ भैया। का इनसे तू बताया, का कहती हम, का कहती उनके के मन हम चराए ही मटर? हमें तो बस नहीं तो यार, बताए नहीं यार। तो आज बताया, आप आए तो नहीं आते हैं। अरे यार, होई गई गलती। अरे, होई गई। अरे भैया, बचाओ, बचाओ, बचाओ। भैया, भैया, बढ़ा दे। हाँ, दोबारा ना करे, बता दे। हाँ, आवा। नहीं, नहीं, हम ना करब। अरे।